बलम रंगबाज हमर कहवो न मानै, बलम रंगबाज हमर कहवो न मानै। सासू हमारी महलों की रानी, सासू हमारी महलों की रानी। ससुर ठेकेदार हमर कहलो ना मानै, ससुर ठेकेदार हमर कहवो ना मानै। बलम रंगबाज हमर कहवो ना मानै, बलम रंगबाज हमर कहवो ना मानै। ओ देवरनिया हमार रसोई कै रानी, देवरनिया हमार रसोई कै रानी। देवर हलवाई मोर कहनो ना मानै, देवर हलवाई मोर कहनो ना मानै। बलम रंगबाज हमर कहनो ना मानै, बलम रंगबाज मोर कहनो ना मानै। हे रे मोटकिया, अरे एक्को खर निकर ओखरबो करिस कि गौनइये गावत है? अरे मोरी मैया रे मैया, आज जरे जाए, हमरे तो ध्यान ही नहीं रहा। बूढ़ा आए हैं खेतवा मा, तू कतना निकारिस रे ललकिया? बहिनी, जतना तू निकारी हो। अरे बहिनी, जन तू करत रहे, वही तो हमहू करत रहे। जल्दी जल्दी उखारा, नहीं तो अब बुढ़ियावा चिल्लाई। ए हमारे ललकी जिज्जी, बड़की जिज्जी हो, ओ ललका जिज्जी, ए हमारे बड़की जिज्जी। का भाई लखनवा का जोन तरह चिल्लाती है? ए हमारे बड़की जिज्जी, ललका जिज्जी हो, दौरी आवा बड़की जिज्जी, दौरी आवा। अरे मैया रे मैया, हमका लागत है बड़ाई लड़ाई निकल आवा का। ए बूढ़ा, जल्दी आवा, जल्दी। ए रे दखनवा, का होइगा, का होइगा? ए हमार बड़की जिज्जी, अरे चला पहिले हुआँ देखा, हुआँ। कहाँ रे दखनवा, कहाँ? हमार बड़की जिज्जी, अरे ये ललका जिज्जी, अरे अपन कुल मटरियवा कौनो तूर लियत बा। अपन मटरिया कौनो तूर लियत है? हाँ बड़की जिज्जी, अबहिन के हम आइन तो देखा कि कुल मटरिया थोरी थोरी तूरी जात रही। रे मोरी मैया रे मैया, अबहिन पढ़ा नाई, पर चट्टिनी शुरू कइ दीन चोरी करब। हमार बड़की जिज्जी, अरे पढ़ाई करे, आज बूढ़ा कहत रही कि तुरवाए के मंडी पहुँचवाए देती। हमार बड़की जिज्जी, चला चला जल्दी, वही मटरिया खेतवा में हलिया है बहिन, चलो चट्टनिया का पकड़ लिया जाए, आज बल भाई कूटा जाए। अरे मैया रे मैया, ढेर के टूट डारी से का? अरे भतार कटिनिया हो रही हो, जल्दी जल्दी का ताम झाम लगा है, जल्दी भागा भागा यहाँ भागा। आई हो रही, कब जाबू जब खुद तोरे ले। चल रे चल, देखने आवा, देखा हम। ये भतार काटी उछिन्नी गाड़ू हमरे खेतवा में घुसरी है। ए जे आज तुरत हो छीने, आज ओकर भद्दा रे उतारे कोई भद्दा। चल रे देखने आवा, चल जल्दी। काहे खड़ी है? चल जल्दी। होए आइला नहीं जंग, चाहे चट्टनिया रही है या मटका ही रही है। अरे मटकिया जल्दी जा, जा। ये तो मारे है खपड़ी खाए है खपड़ी। चले जा बूढ़ा, ज्यादा चकर चकर करते हो तो। अरे मोरी मैया रे मैया, आय हे मोरे दादा रे दादा। अरे देखत यह बहिनी, मोटकिया खेतवा में कतनी मस्त मस्त गजब गजब मटरिया बड़ी बड़ी छीमी लाग है। और घप्पा घप्पा फरी है। सैती मटका भतार कटिनियो हमरी खेते में बहुत परकी रही। कब्बो सरसों के साग चोराए ले जाती, तो कब्बो चनवा के, और हमार कुल धनिया में कोट ले गए रही एक दाई। हम मौका पाए है, हम चटकीला। आज इनका कुल मटरिया चराए ले जाब, इनका पता ना लागे। क्या भैया बहिनी बाबू लोगन, कतनी बड़ी बड़ी फरिया है। आज इका हम तोड़ ले जावे, बनोगे निमोना बढ़िया, घोघरी छानबे घोघरी। ये बाबू लोगन, आज ताजी ताजी मटर के बढ़िया निमोने बनोगे निमोने। तई नीक लागत भैया बाबू लोगन, बहुतई नीक। अच्छा तो चटकीला भतार काटो ई तू हुआ। आ हमारे जीजी यही हुए भतार कटिनियो। रामदेव बहिनी के बताई थी, हाँ, इतनी टेस्टी लागत है कि अब बहिनी से मुंह में पानी आवेला। जा भतार काटी, तो का आज हम निमोना खवाई थी एक खेतवा में। ए बहिनी लोगन जल्दी जल्दी तोड़ ले, अब चली हियां से, नहीं तो अब मटकी अगर या कौनो राउंड पे आए गई तो हमारे ताई आफत खड़ी हो जाई। चोराई लिया जाए, चोराई लिया जाए, चलो मटका के छिमिया चोराई लिया जाए, चलो मटका के छिमिया चोराई लिया जाए। चोराई लिया जाए, चोराई लिया जाए, चलो मटका के छिमिया चोराई लिया जाए, चलो मटका के छिमिया चोराई लिया जाए। छिमिया तूर के निमोना खाई लिया जाए, छिमिया तूर के निमोना खाई लिया जाए। अरे छिमिया तूर के निमोना खाई लिया जाए। चला मटका के छिमिया चोराई लिया जाए, चला मटका के छिमिया चोराई लिया जाए, चला मटका के छिमिया। बाबू लोगन, अब चली, ये टोकरिया भर गए है, तब चली फिर रोजे हुए, फिर ताजी मटर तूर के कुछ ना कुछ बनाओ। भतार काटो रोजे, ये रोजे। ला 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 ला। हमार बड़की जीजी, अरे धावना बोल दियो, नहीं तो अब टोकरिया लेके भाग जाई। इधर, इधर ललकिया, ऐसे करके भाग जाई। भैया बाबू लोगन, अब चली तो हम जल्दी से। ला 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 ला। ए रे भतार काटो चट्टनिया। ए मोरी मैया रे मैया, ई तो मोटकिया का आवाज हुआ, मोटका जीजी का। ए मोरी मैया रे मैया, ई मोटकिया वाली कहाँ से आई गई रे दादा रे दादा? तीनों पंचे छिप के देखत रहन तो कतो हमार मटरिया चोरावत रहे। ए रे ललकिया, अरे कस के पकड़े रहे, कस के। भागे न जाए पावे, भागे न जाए पावे। हमार जीजी कस के ये भागे जाए पाई है। अलाओ इनका पकड़े बांध दिया जाए। मोरी मैया रे मैया, अरे भागा यहाँ से भागा। अरे ललकिया, अरे तोरे हथवा छूट गए, छूट गए, चटकीलिया छूट गए। अरे पकड़, पकड़ जल्दी पकड़। ए, यह देखो बड़की जीजी, हम इनका झोटा पकड़ लिया। ले आओ, ले आओ, देखना इधर के ले आओ, इका चट्टीनिया का इधर लेके ले आओ। जीजी लिया। ए मोरी मैया रे मैया, हाय रे मोरी दादा रे दादा। ए हमारे बड़की जीजी हमका छोड़ दिया, माफ कर दी, गलती होई गई। यो पहले तो तू चोरी करत हो, क्या भगता हो? बड़की जीजी, लाओ इनका आज सबक सिखाइन दिया जाए। का दे तो देखने बा। चल, चल, शुरू हो जाओ सब। हमार बड़की जी, मारे रे, मारे रे भतार कटिन। ए हमार अम्मा रे अम्मा, बचाओ, हमका बचाओ। ए चट्टनिया, आज तो ठीक है, ठिकान जाओ। आज जौन मार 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 जाए तुका, ये तो जिंदगी भर मटर चोराव भूल। मोरी अम्मा रे अम्मा, अब का होई रे दादा रे दादा, अतना मारी। और चोरउबी मटर, और चोरउबी। हाँ रे भतार कटिनिया, बताओ, बताओ तो और चोरउबी मटरिया। ये बाबू लोगन, वीडियो कैसा लगा कमेंट करके जरूर बताओ। और वीडियो अच्छा लगा तो वीडियो को लाइक, चैनल पर चैनल को सब्सक्राइब और वीडियो को शेयर कर दियो भैया बाबू लोगन। ये बाबू लोगन, आप लोगन से विनती है कि आप लोगन वीडियो तो देख लिए थे पर चैनल का सब्सक्राइब नहीं करते। ये बाबू लोगन, आप लोगन से हाथ जोड़ के विनती है, जे अबहिन तक हमारे चैनल पर नए हो और चैनल का सब्सक्राइब के लिए, और जे भैया बाबू लोगन पहले चैनल का सब्सक्राइब किए, आप लोगन को बहुत बहुत धन्यवाद, आभार भैया बाबू लोगन। ये बाबू लोगन, कमेंट करके आप लोगन अपन अपन उत्साह जरूर जनावा करो कि वीडियो कैसन लागे, कैसन मजा आवा कि नाही। ना मजा आवा करे तो भैया बाबू लोगन और बतावा करो, और मजेदार वीडियो बनावा जाए। तो हमका भैया बाबू लोगन पता नहीं लागत है। बाबू लोगन, वीडियो को ज्यादा लंबा ना करते हुए आप सभी से निमंत्रण निवेदन है कि हमारे चैनल का सब्सक्राइब जरूर करिए और वीडियो का एक लाइक कर दियो भैया बाबू लोग। जय ऐसने अगले मजेदार वीडियो में इनका भतार काटिनियो को तब हम भूत बनाए दिए।